चलता यार सुखे, प्रधान जी के लगे चले के रहा यार, तनी के काम रहा उनसे। हाँ हाँ भइया बनवारी चला, वैसो पे भी गाँव में पूरा का पूरा काम पड़ा बाटे। प्रधान बन गया है लेकिन इनके प्रधान बने कोनो मतलब ना बाटे, एको काम ना करवाए पावत बाटन गाँव के। लेकिन भइया बनवारी, एक बात फंसत है हो, हम सभे त मान लई प्रधान के ओटवा ना दिहे रहन, पता नहीं कमवा करवइहैं कि ना हमार सभे के। अरे यार सुखे, करवइहैं यार, का दोबारा फिर प्रधानी न लड़िहैं का? अरे भइया बनवारी, मान ला हम तो ओटवा ना दिहे रहन, लेकिन तुहू तो प्रधान के ओटवा ना दिहे रहे। कुछ बोलिहैं ना प्रधान कि ओट ना देत गया और चला आए बाटा अपन काम करवावे। अरे चला यार सुखे, तू इतना टेंशन काहे लेत हो यार? अरे वो प्रधान थोड़ी ना जानत बाटन कि ओट देहे बा के ना देहे बाटे। चला पहले हमरे साथ बताई। अरे नमस्कार प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। लेकिन के हया भइया तू सब? तोहे सबके तो हम चिन्हत तो नाय बाटी। अरे हाँ प्रधान जी, सही कहत हो। अरे अब का पहचानबा तू? जब चुनाव नजदीक रहत है तबे खाली आदमी लोग के तू सब पहचानत हो। अरे त यार निचवे खड़ा रहा ना, प्रधान की कुर्सिया पहाँ तू बैठा जाता है। अरे त भाई तू प्रधान बन गवा है, का कुर्सी अपना बैठे देबा हमका तू? अरे हो देखा भइया इनके हो, प्रधान बन गवा है, केहू के बैठे बिना कुर्सियो खटिया न देहे त। अरे त भइया पानी के तरह, पानी के तरह रुपया बहाए ही तब जाके प्रधानी जीता ही, ऐसे फ्री में ना जीत गवा ही। ई बतावा हमके, तू ऐसन बतियात है, का दोबारा प्रधानी न लड़बा का तू? अब ना उबा हमरे लोग के पास वोट मांगे? अरे जा यार, ऐसन बात करत बाटा, इतना पैसा हम फूके बाटी न, जनता के हम पसीना निकाल लेबे। एक वोटे के जान ले, 5-5 हजार रुपया देहे है अपने पूरे गाँव के आदमी के। अब ई सब छोड़ा प्रधान जी, जौन लिहे दिहे होबा उ त तू ही जानत होबा, लेकिन तोहसे एक काम रहा। कवन काम रहा भइया, बतावा। अरे हम ई कहत रहेन कि हमरे गउवा में जौन एक संगठक माई हैं, बतावा खड़ंजा पे गोरू बछरू बांध देथिन और सब लोग के आवे जाए में बड़ा दिक्कत होत है। अरे त यार, एम्मा इतना परेशान होए वाली कौन बात है यार? अरे हम कहत ही, जब सुबेरहा उन सोए के न उठी रहे, तबे बाल्टी लेके जा, उनके भैंसी के दुधवा दूह ले, दूसरे दिन खुदे हटा लेहैं सड़क के किनारे से। अरे प्रधान जी, राजू तू समझौता करउबा कि मार करउबा केहू से? अरे यार, तनिक तू लोग हमार बात समझे के कोशिश करा। अरे मन मारपीट होए वाली बात ना बाटे। जैसे तू लोग जब भैंसिया के उनकरे दुधवा दूह लेबा, तो उन खुदे चरचरइहैं कि पता नहीं कौन आए के हमरे भैंसिया के दुधवा दूह लेत है। दूसरे दिन के बाद उन खुदे न बनिहैं वहीं, तो जहीं अगर खड़ंजा बान्हब, फिर कोनो दूह लेइहैं। हमका ई बतावा, कै बजे हम दुधवा दूहे जाब ओकर? अरे यार, रतिये में दुधवा दूह लेहा, और कब? अरे हम वैसे 6:30-7 बजे हम जाइत है, बतावत बाटा रतिये के हम दुधवा दूह ली। कहाँ जात है? अरे दुकानी पे जाइत है यार, और कहाँ जाब? अरे यार, हम कहत हई, जब तोहें दुकान पे जाए के बा, तोहरे गाँव में कोनो और रोड नाय बाटे? कवन और रोड बाटे हमरे गाँव प्रधान जी, तुहिन बतावा। देखा प्रधान जी, हम कहत हई कि दुइ में से एक्कै काम करा, कि त उनकर भैंस वैंस हटवावा, नाहीं त एक दूसर रोड बनवावा, ताकि हमें सभे के उनकरे खड़ंजा पर से आवे जाए के जरूरत न पड़े। अरे यार, तोहरे लोग के घर के बगलिया से जौन एक तनी के जंगल टाइप के रोडिये गवा बाटे, तनी के मान ला खर खंजाट बाटे, उहू से आपन आवा जावा करे, तनिक ओके साफ उफ करवा ले जा, जा आपन। तब ओके हम लोग साफ करब कि तू करवउबा साफ? अरे त यार, गाँव देश के तुहू सब बाटा, तुहू लोग कुछ करबा कि पूरा के पूरा प्रधान ही करिहैं? देखा, प्रधान के काम इतना होत है कि अब अगले आवे वाले 5 साल में उनके का करे के बाटे। अब जौन अगला 5 साल में आए चुनाव, उम्मन हम जीते के बाद सोचब का करे के बाटे, का नाय। ई साल तो भइया हम कुछ कइ पाउब न। अरे प्रधान जी, जिताएन तुहें सब ई साल, और तू करबा काम अगले साल। अरे ई कौन बोली भाखा होई भाई तोहार? देखा भइया, हमें जनता के भविष्य देखे के पड़त है, वर्तमान में का होत है का नाय, ओसे हमें कोनो लेन देन नाय बा। हम देखत बाटी अपने गाँव में कई दिन से लाइनियो सही से ना आवत बाटे, रात पीत कट मट मचाए रहत है और कभो कभो तो पूरा के पूरा दिने लाइट कटा रहत है। बतावा, तू प्रधान बन गया है, अब यही सब करवबा गाँव में? अरे यार, निरहू के घर के बगलिया एक तार गिरिए रहा, यही के मारी लाइटिया ना आवत रही और तरवा उरवा तो मान ला जोड़ाई गवा बाटे, लेकिन एक तार अबे ना जोड़ाई पाए बाटे, यही के मारी अबे एक फेस ना जात बाटे, तबे लाइटिया सही से ना जाए पावत बा। अब बन जाए उहो, तब लाइट सही से जाए लगे। बतावा, तू प्रधान बन गवा बाटे, तनी के राजू, ई सब काम तनी के जल्दी करवा दी चाहे, एक तो इतनी गर्मी पड़त है और दूसरे नंबर तू बड़ा ढीला ढीला काम करत हो। अरे, ई सब काम तनी के तोहें एक्टिव होके करे चाहे, नाहीं त मारा तू तो एकदम चौपट कइके रख देत बाटे। प्रधान बने तो तोहें कोनो मतलब हमें नाहीं लगत है। अरे यार सुखे, तू गजब बतियात बाटा यार। अरे हम प्रधान बन गवा ही, त का हम अखिया अपन मुने ही का? अरे देखते तो ही गाँव देश का हम। अब हम प्रधान बन गवा ही, इतना थोड़ी ना करब कि हम तार पकड़ के बैठा रहब, कब लाइन आवत है, कब जात है। अरे हमहू देखत ताकत ही यार। मतलब तू प्रधान बन गवा है ई बार, तोहार बोली भाषा सब के सब बदल गवा है। अरे बिल्कुल बदल जाए भाई, बिल्कुल बदल जाए। पानी के नइया रुपया बहाए है, जान ला कि रात दिन हमरे नींद नाहीं आवत रहा। अरे प्रधान जी, हम ई कहत रहे तोहसे कि हमरे घरे के बगलिया जौन गड़हिया बाटे, ओमन पानी वानी ना रुकत। पानी ना रुकत बा, तब ओके साफ उफ कइ देत जा न भइया, तब तो रुके पानी। अरे त राजू, तू अइसन बात करत हो, अरे त साफ तू करवउबा कि हम सब करब? हमरे बस के ना बा भइया साफ उफ करब, हम पहिले बताइ देत बाटे। अरे त जब तोहरे बस के कुछ बटबे ना किया, तो का करे तू प्रधानी लड़िया, हम ना समझ पावत बाटे। अरे त भइया, हम प्रधानी लड़ा रहे जब, अबे तक हम घाटे में चलत बाटी। जितना हम पैसा प्रधानी में फूके रहे, पहिले उतना हमार पैसा निकले, तब जाके काम होए। जब हम प्लस में होब, तब काम करवाउब हम। अबे हम खुदे घाटे में चलत हैं। हमें तो लगत है भइया, अब दोबारा तू प्रधानी न लड़ पउबे। अरे जा राजू, दोबारा के बात करत बाटा। अरे ऐसे फिर रुपया फेंकब, फिर जनता हमरे ओरी मुड़ जइहैं। आजकाल तो जहाँ देखा उहीं सब रुपये का खेल है, रुपया का। बतिया त तहरो कुछ कुछ सहिए है। अरे भइया, हम गलत ना कहित। अब जैसे हम तुहिन का अगर हम पैसा दे देब, तब ओटिया तो आखिर तू हमके देबे करबा। अरे आजकाल जमाने में कुल खेल पैसे का है, पैसा फेंको तमाशा देखो। अरे त प्रधान जी, कुल चीज रुपये ना होत। अरे तनिक कामो धाम देखी जात है कि जहाँ देखबा वहीं खाली पैसे पैसा तोहार काम आए। अरे, ई सिलसिला हमार ऐसे हमेशा जारी रहे। पैसा जनता के फेंकब, वोट हमके दइहैं, हम प्रधान बन जाब, बस इहे चले। और बाकी काम धंधा होई पाए ना, हम बताइ देत बाटी साफ साफ। मतलब काम ना करवाबा तू हमार लोग के, हैं? अरे, अबे बिल्कुल न होई पाए भाई, अबे हम खुदे घाटे में चलत बाटी, तो कहाँ से काम करवाए दी तोहार सबके, बतावा? अरे, त हम कहत ही, जौन संगठा क माई जौन भैंसिया बान्हत हइन, कम से कम उहे हटवा दे, उहे कमवा करवा देता हमारे लोग के। देखा भइया, ओमन हम कुछ तीन पाँच न कइ पाउब। तोहरे घरे परिवारे पड़ोसी के मैटर हवे, आपन समझत जाउ ही। अरे, जैसे मान ला कि प्रधान के काम ई हवे कि गाँव में केहू के मेहरारू भागी गए, तो ओकर जांच पड़ताल करा कि केकरे साथ भागी बा, काहे भागी बा, ई सब प्रधान के काम होत है। या देखा, इनके एम्मा बहुत आगे हैं। यही खाली इनैती छिनैती वाला काम, यही सब खाली देखबे करबा, और गाँव में का दिक्कत है, का नाय, वो सब ना देखबा तू। अरे बनवारी भइया, अबे तक जब तक प्रधानी ना जीता रहे, तो कहा कि हम प्रधानी जीत जाब, ई गाँव में विकास करवाब, विकास करवाब। अब ये करवावत हैं विकास, मेहरारू पकड़ पकड़ ले आवत हैं। अरे यार, तुहूँ कहत हो कि विकास करब, विकास करब, ये देखत बाटा हमरे दुइ बिटिया खुदे हुई गई हैं, हम विकासे ना कइ पावत बाटी, तोहार लोग के कहाँ से विकास करवाउब? त माने प्रधान जी, तोहसे हम लोग कोनो काम के उम्मीद रखी ना, तू कोनो काम हम करवाउबा ना, हमें लगत है। अरे करवाउब यार, कमवा के टेंशन मत ले जा, कमवा तोहार लोग के होए, लेकिन असल में अबे हमार बजट तनिक गड़बड़ान बाटे, अबे इतना हम ना उभरा बाटी कि तोहार लोग के हम बड़ा बड़ा काम करवाए देब। हाँ, जैसे अबे कह देबे, अगर जैसे खड़ंजा के दो चार ठे अगर ईंटा गायब होइ गवा होए, तो जाके भट्ठा पे हमार नाम बताए के अपन दो चार ईंटा लेके खड़ंजा पे लगवा दे जात जा। अबे छोटा मोटा काम हम करवाए देब, लेकिन अबे कहा कि खड़ंजा हम बिछवाए दी, ई करवाए दी, ऊ करवाए दी, अबे बड़ा बड़ा वाला काम में हम हाथ ना लगाए सकित। अच्छा, ई सब काम करवाउबा, दो चार ठे ईंटा लगउबा रोड पे खाली? देखा भाई, हम रिपेयरिंग वाला काम करवा लेब। रिपेयरिंग समझत है ना? हाँ, रिपेयरिंग वाला हम काम करवा लेब, लेकिन कहा कोनो नवा काम करवावे के शुरू से, ऊ काम ना करवा पाउब। का करे, ओमन हाथ लगावे के मतलब बाटे कि बहुत रुपया फूके के पड़ जाए ओम्मा, और हमार बजट अबे वैसो ना बना बाटे। यहीं से हम रिपेयरिंग वाला काम करवाए देब, और बाकी नवा काम में तो अबे हाथ हम ना लगाउब। अच्छा चला ठीक बाटे प्रधान, जब ईटा उटा के बात करत है तो कम से कम जौन इतना ओकरे दुअरवा कच्चा माटी भवा बाटे, चलता वहीं ईंटे आखिर डलवा देता है। एस त बारिश के दिन बाटे, तनी के पानी बरस देत है तो पूरा कच्चा माटी हो जात है, आवे जाए में जान लियो एकदम दिक्कत होत है। अरे त भइया जाए के लाई के रेरी ओरी वही में डाल दे जात जा, कच्चा माटी न होए। अरे त चल के देवउबा तू कि हम लोग लिया के डाल दी अपने पैसा के? अरे यार, तू लोग यार रेरी न ले पउबा यार। अरे 1000-500 के अउबे करे, देखत बाटे इतना काम हम खुदे कइ देत बाटी। तोहरे गाँव में पूरा के पूरा गाँव में खंभा गड़वाए ही हम। तू गड़वाया है, ऐसन बोलत है? तोहरे बस के तो कुछ बटबे नाहीं की है, कहत बाटा कि हम गड़वाए रहे। अरे ए भइया, अरे हमरे हाथ लगा रहा हो, जौने गाँव में पूरे के पूरे गाँव में खंभा गड़ाई है, बिजली आई है, सब लाइट के मुँह देख लेहन, नाहीं तो पूरा गाँव अन्हियारे मरत रहा। जौन कहा जात बाटे, उ त करे नाहीं पावत है। कहत बाटे कि हम खंभा गड़वाए रहे। अरे हम कैसे विश्वास कइ ली कि तू खंभा गड़वाए रहे? छोटा मोटा काम तो करे नाहीं पावत है, इतना बड़ा तू कैसे काम कइ लेबे? तोहार एके बहुत खास आदमी रहन, उन्हीं से हम सब कहत रहे, तो कहन कि जा प्रधान जी के लगे चला जा, तोहार लोग के पूरा के पूरा काम होइ जाए। यहीं के मारे आए हम सब तोहरे पास। अरे त यार, तू ऐसन बतियात है, वो हमारे आदमी रहन, तो का हम उनका मेहरारू ही का? ई जान लिया प्रधान जी, एक्के दरखास्त जाए के हम थाना में देबै, तोहूँ फंसी जाबा, तोहार सेक्रेटरी जौन बाटन, उनहू फंसी जइहैं। अरे त भइया जाए के दइ देने, फिर हम पैसा फेंकब, फिर निकल जाब बाहर। ए त यार सुखे, हर जगह पैसे ही पैसा के बात करत हैं यार। अरे उहइ त हमहू देखत ही बनवारी भइया। चल यार सुखे, हमें तो नाहीं लगत है ई प्रधान कोनो काम करवाई पाए। हाँ, हाँ, चला, एकरे पास रहबा तो टाइम पूरा के पूरा बेकार जाए और बाकी कुछ काम हम जनाए पाए न। अरे ए भइया, अगर गाँव में केहू के मेहरारू ओहरारू भागे तो ई सूचना हमके जरूर दे दिहा। ई सब काम हम बहुत तेज करवाइत है।